कैसे आए हो तो पूछत है, का हो जाए? का हो जाए, वो तो मैं कहना पूजा होई ना, पूजा होए के बाद ही कुछ होई ना। ये है, देखा, वो सब ये रटत रह गए, पूजे, पूजे, तो हाँ, ये पूजे, पूजे रट। कुछ अगर कुछ कहें, कुछ तोर भले ही लिए ना। ए बुढ़िया। का उड़ाऊ? हम जात रहे, का को जात सरबिक डोंग आने, के ये दिन शुरुआत धरे है आजू के। जात है आने। जात है। कहाँ बाटे यो देखात ना आइबे, आ? काज नहीं था, हमके ना मारो। यह बुढ़िया तो अब बुढ़ा गई, लेकिन अब मजे के जवान लागत है, सज उज जात है। तहू ना जौन काम करे, तौन काम करा, ठीक है? बुढ़ाई में जात है। ज्यादा दूंगा ना, ओकर पता नहीं ना। जा। चली हो जाए, सब रहा निकल जाए। कुसरवा साइकिल के गर्दा लग गया थे एकदम। का बाबू, कहाँ जात है? बहुत सजा बजा बाटा। टोक दे पनौती है, टोक दे। अरे तो टोका पूछते थे कहाँ जात है? शुभ काम करे जात है। अरे तो कौन शुभ काम करे, हमहू बताई दे। जिद्दिया जात है तोर मेहरारू आने। हमार मेहरारू आने जात है बाबू? हाँ। ए बाबू, तू रुका, खड़ी करे। का भा रे? तू रहत जाए बाबू, हम जात है लिया, चला आओ। देखा, देखा, सारे, देखा, देखा, ई नाते का सारे ना बतात रहे। तू ही न जाबा ना। ए माई। लिया क्या मेहरारू को तोर घर आए? भाई। का सारे देखा। अब माई बोला, चल अपने बाबू, चला, हम जात है। नहीं, जाए ना है बाटे, हम जाबे अपने ससुरारी जाना। हम तो हिसाब से पगला आई है एकदम, परवा ऐसे हो ये बा। चिल्ला रहा है। देखा तो समारा, कपार चढ़ाए समारा। हमार मेहरारू आने, हम कहते हमें जाब, हम तो ना जाए देते अरे हैं। ससुर डगरी में का हम कुछ कर रही अगर, 2 साल बीते तब नहीं, हम जाब, हम जाब, हम जाब, ठीक है, सारे जा, जा, ले चलो, जाओ। हमरे ससुरारी तू का जाबा? देखा, करस की चाहे, करस की चाहे, पनौती नहीं छरवाई तो। नहीं, हम जाब अपने ससुरारी ने, हम पैसे दे। जा, चलो, तो हम मेहरारू को लिया के आए बाबा। नहीं दे। चल, निकलो, साइकिल लेके जाओ तू। माई, तै समझ। अरे, चुप रह, 4 महीना बाद शादी होइले, गाँव कुल लगे फूका, तै आवा लगल जा ना। जो, जो जा, पैसा छोड़। आज जा न देबै। कैसे ना जा देबे? एक दूधा आ जाइए तो जा अपन कैसे ना जा देबे ससुर? गाय मारा। अरे मारा जी, मारा जी। मारा, सोई गया ससुर। अपने ससुरारी। अरे नंगा जी, नक्की दारू नहीं था। जाबे, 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 जाबे। कपार चढ़ाए जो ने का ना सुधार देबे। जा, जा, काका लड़का हो जा। हमरे ससुरारी है, जात बाटे ने। हाँ, हम जात है। देखा सरवा, देखा, देखा सरवा के पकड़ मेरे साइकिल में गिर जाए। इनका ससुर के पहले, गोड़वा का, गोड़वा का, माई, गोड़वा का, जा, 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 मत मारा। अब हम समझा दे, तू जा, बाबा, ये सोच गया, सब गोड़वा पकड़ लटकता है। चलो, आगे बढ़, चलो। अरे, हम का बताई, हमारे समझ ना, अब हम मारे लगा। बता दे भाई, समझ में बुढ़ाई जाए ससुर, जिद्दियात है। माई वो नहीं गोरी बोलत बाटे ये पे। अरे भगवान, सब फूके लागे, अब वही गावना आदमी का तोरी जात बाटे, दुनिया बेटवा गोरी बोलत है, बेटवा बाबू को बोला, बोला, दूध यहाँ आ जाए, फिर अपन जिया लिया आ जा जाए। फिर रे बुढ़िया हम। समझा? ए बाप लिया है तो। आज हम गावना ले जात हैं। एका देखा, देखा एका। अब तू जला तो अगवा बैठा है, मैं अगवा बैठा के लिया। कहाँ अगवा पावा बैठ बस? पगल आ गया का? जा तू जा बा, लेके। जा तो। हाँ। सरवा जहाँ जाए लागा, उहीं सरवा पनौती से लागे लोटे पोटे ने लिया गया, साइकिल पंचर है, बुढ़ाई जाए घाम में पैदल आवे पड़ते। के बाबू? हाँ? के पनौती बन जात है? उहे जौन एक बा सरवा पगला। कवन सरवा? ये है पतोहू, हमरे बेटवा के नसीब से बहुत तगड़ी बा, इतनी चपंत मेहरारू पाई गे। हाँ, इतनी तगड़ी तबई हम पैदल ही आवत ही। अरे सरवा पनौती से आ जा, का करे साइकिल पर? ए बाबू, ए बाबू। देखा सार, फेना, फेना गे। फिर कहाँ से आई गे तैं? ये मारा था राजू। देख ले, साइकिल पंचर हो, पनौती जहाँ जाए, अब चैन करबे। भले पंचर होई, निक पंचर होई, पैदल ही आवत हो, मजा मिले हो, समझे। बुढ़वाई ना, गाँव में पैदल ही आवत, तोर मेहरारू देख के न करिया आई, के न सांवर हो गए, इतनी मस्त रही। ए बाबू, बहुत टाप बात है। टाप हेरे है ससुर, तब टाप। तो हमें ना जाए दिया, नगा हो तो सड़ुआइन उड़ुआइन होती, नहीं तो मजाक उजाक करे। अगुआ 420 का अगुआ ही है। ए बाबू। हाँ? मिल नहीं रहे छी ना। मिल दिन हम जात है। और चला पतोहू। ए मिले ही देता नहीं। देखा, चले सारे घर जितना मिले को मिले उतना। रच के, रच एक काम कर, तैसे खेतारी में सो जो जी, हम आवत ही। रच के देख ले बाबू, देखाई देता रच के। सारे घर देखे जौन देखे खोज। चला पतोहू चला। जेतई ऐसे। अपनो पतोह लिया के जात है, हमें लिया जाए के चाहत है, अपनो लिया के जात है। बच्चवा थोड़ गड़बड़ा ना समझ में लिया जाए। जा, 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 हम आवत है। ए बुढ़िया, कुर्सी उर्सी लेके आओ। इतना घाम का बताए, घाम झुरा शर्म लगता है। लिया जे का अंदर पतोही के। चला दुल्हन। अब पूजा उजा बस कई दे। ठीक बा। दिन ले पूजा हो तब तक वो घर में जाए के ना बा। बाबू आइ गए, ले आई को मैं। ये देखो, ये तो आई। कहाँ है? कहाँ चापे जात है रे? चल। चापे जात है ससुर। जात है मेहररुआ से मिले आई। मेहरारू सब 2 दिन तक न मिलबे, 2 दिन और पूजा होए। ई गवर राजू बाबू नौटंकी फाने है यार। नौटंकी ना फाने यार, किसका फाने है देखबे? राजू तब बताओ, मेहरारू आज मिले न जाए, 2 दिन बाद जा। ससुर 2 दिन बाद जितना चाटे को चाटे ससुर, मेहरारू को मिले जाता ससुर, 2 दिन बाद पूजा होए बाद मिले जाए। 2 दिन तो घर ना जाए, 2 दिन तो का शरीर रखा बा। जा पहले झाँक के चला। देखा, देखा, देखा। अरे तोरा झाँका ही देता ना। ओकर मुँह होबे तो ना देखे बा। 2 दिन बाद। हमें तो लागत बा कौनो साला चक्कर बा तोहार। देखा सारे, फिर विश्वास ना हमरे ऊपर। चक्कर बा हमार ससुर, बुढ़ा जाए चक्कर चलाई हम। चक्कर ही लागत बा, जाए ना। देखा, फिर चापे जाता है ससुर। ए माई, इनकर नौटंकी देख ले, जाए ना देथन मेहरारू के लगे। सारे माई के लड़के सारे बेटी चोद ना हरामी हैं, सारे साइकिल पंचर कर दिए। भले पंचर कर दिए, और पनौती है ससुर अपनो परवा लौटे लगबा। ना ससुरवार हमार जाबा तू। नहीं तू जाऊ। जा पहले झाँक के चला। देखा, देखा। रज झाँक के चला। झाँका जिन तू ससुर बैठे रहा। इन्हें कहा बाबू पानी दे दे एक लोटा घामों में साहे। एक गिलास पानी लेके ना दे पावे, न पगलेटा है का? तब पानी पिया देब, तब जाए देब। तब ना जाए दे। पानी ते पिया। अच्छा, हम जाते पानी लेके आए। हाँ, पानी लेके आओ। पगलेट ना बिगाड़ा नहीं रहा। बियाह करा देला ना। तहु जे ओकर पतोह खियाल उआल कर बढ़िया से पानी वानी पिया, और केवाड़ी बंद कर लेना, तो सार खिड़कियों को हल जात है। हाँ। ससुर। जा न्या देथन मेहरारू को लगे। दुनू परानी सधा बधान, कहा थन भाई पूजा होए, परतेंगा होए, तब घरे में जाए। पूछा मेहरारू आए बे ससुर कवक बर्दाश्त होत बा। इनमें सारे पहले नींद गोली घोरब। वो आप बाबू पियाए देब ना, जौने 3-4 दिन सोते रह जाए। अब ज्यादा करी है ना, तो का गिलास मायो पियाए देब सारे के। तो फेंक दे जौने। आज पियाब ना, 2 दिन सोई है। अब माई अगर न जाए दे ना, तो माई को गिलास पियाए देब आज। जान ले। चल बाटे। मेहरारू के लगे न जाए दे, ना जानत हन हम। कहो देखा, कस गस सरवा बाई I ना। कतौ चला तो फ्रिज के पानी ना, यानी क्या ठंडवावे ना ला का पानी है? इहे सरवा मेहरारू दे पगला आई गे बा। का बाबू ला पानी पी ले। आई गे? हम तो कहीं गए रहे ला दे फ्रिज के पानी आने। ना, फ्रिज के? ठंडा पानी ले आ, जौन दिमागवा तोहार गड़बड़ान में ना सही हो गया है। अच्छा, ठंडा है। हाँ, लोग चापे बा ठंडा पानी दे सही रहे। पी ले, पी ले बाबू, जल्दी जल्दी पी ले। ये बहुत लाग होए ना, सोहराय दे रे इसके मुड़ो उड़ो बाबू है, सेवा ओवा कई दे, मार मेहरारू ये सवाई बड़ी सेवा करत है। अरे बाबू के बात है, पी ले, पी ले पानी। निक बा पानी है? पनिये निक बा, जैसे थोड़ा बदला लागत है और कोनो बात ना। बदला ना लागत बाबू। हाँ। अरे जान था गर्मी ज्यादा परत बाटे, पानी है। अच्छा। ठंडा गरम होई होए, लेकिन लिया वीआईपी पानी तो है। सरवा लोग चापे पर धई का उहाई लागे का हाँ हमरे? बाबू, उहाई लागत होए, असल बात घमो बहुत बना। नींद लागत का बाबू? ना सरवा लागत घामो में शायद है, लुकुआ चापे हमरे उहाई लागत का। काम कहिए, काम कहिए राजा बार का बाबू। सो, सो, बार, बार, सोइए, सोइए, सोइए। अब चल थई, देखी माई सोवत होए, मेहरारू के लगे कच कच आई जे, अब जाली है सारे के की। अब माऊ आपन झूल झूल गिरे, हाँ, सोच, सोच, सोच माई एकदम। अब कांड बने, चली भाई, चली मिल लेई, मेहरारू सुना है तो वहाँ जब जाग जइहैं तो जाउ न देइहैं। का हो करेजा? ए करेजा, अरे तनी मुँह खोलतू ना है। आवे नाहीं देत रहन बाबू माई। काहे के? अरे कहत हन पूजा होई, 2 दिन बाद जाए। ई का जनी कवन नियम लगाए देहे हैं। कौनो बात होई तब। ए यार जान, बहुत टॉप लागत बाटू जान, कसम से। टॉप में भगवान बनाए रहन, टॉप ना रहा। अरे, पहले बहुत सुंदर लागत है। हाँ, तो भगवान हमको फुर्सत से बनाए रहन ना। अरे फुर्सत से बनाए रहन, वो हमारे लिए स्पेशल लागत भगवान बनाए रहन। हाँ, तबे ना। और बतावा। ठीक बा। तो कुछ हो जाए? हाँ, हो जाए। अरे इतना दिन से लखत लखत कैसे आए हो तो पूछत हो का हो जाए? का हो जाए, वो तो मैं कहना पूजा होई ना, पूजा होए के बाद ही कुछ होई ना। ये है, देखा, वो सब ये रटत रह गए, पूजे पूजे तो हाँ, ये पूजे पूजे हाँ, रट। कुछ अगर कुछ कहें, कुछ तोर भलाई के लिए ना, तो सोच के कहे होई कैसे ही। भलाई है, अभी देखा है यार, ससुर बर्दाश्त ना होत बा। अरे जा ना, भागत लग माई उठ जइहैं। उठिहैं ना, अब सोवै दे। काहे के? तो अच्छा, एक उहे दे दे तो नहीं। नहीं। ये बिना पूजे बाद मिले। हाँ, कुछ पूजे बाद दूर रहा। पूजे बाद, पूजे हो जाए तब। कौन सारा वो पूजे बाद, पूजे बाद, ई का जनी कवन नियम बन गए बात है। अरे तो कौनो नियम होई तबे ना, तबे माई बाबू मना के है ना, वैसे ही मना के तुझे मारा। अच्छा, एक चुम्मी खाली दे दे तू ना। ना भाई, कुछ नहीं ना। सरवा सोइए मजे देल का। कहो, मोहरवा खुला बा। बुढ़िया सोइ गई क्या? ए बुढ़िया, बुढ़िया सोइ लागस त। कहो, कतौ सरवा पगला हलत नाइए का? बुढ़िया सोइ गई लागत है। खूब सोई हैं, कुछ करे धरे मान लो कोल्हू ढकेल का आई हैं। अरे, करे हे? का भाई? ते सोई है? का भाई? और पगला कहाँ गबा? हली घर में ना? अरे, हला घर में? केवड़िए देखा खाली उठंगाइन बा। देखो तुम। चल, चल ता। ए करेजा। अरे यार, कुछ ये सारी देखा। सोमा, सोमा दे दे कुछ, ना है। खराब। अरे, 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 जा दे। सराऊ हमार कुल पूजा पाठ कुल व्यर्थ हो जात बा। हल ये तैं हर के रहना। तो का करी, आखिर रात के भेंट ना करी, मेहरारू से। और करे ते हमरे पास कुछ मिले रहे ना। नहीं बाबू। हमारे ससुर जनान रहा, जनान रहा। पगला एकदम चौपट कर डाले। तोहरे नाते अपना ओलरी आइन। अरे का करी, राती एकदम सुबह गए रहे, एकदम थकाई। ए देख। अरे भगवान, अब है, एकरा सब ना जाओ, मारे ना तो बताइबो ना कर, बताइबो। चला, चला, चला। हाँ। चला, चला। देखा, पूजा पाठ करावे के, ठीक बा, मनौती माने है, जब तक पूजा पाठ ना हो जाए तब तक आवा जिन दे, अंदर से कवाड़ी बंद करा, बिना देखले दरवाजा खोलू मत। ठीक। कुछ भा त ना ना? नहीं। दरवाजा खोलू मत, देखा पूजा पाठ करावे के, ठीक बा? हम तो सोचली एकदम चौपट हो गए। ना। चला तब ठीक है, आज से ध्यान देहू, तोरा जिम्मेदारी पे हम छोड़त हला, तू तो पगलाई के बाटे। चला तब जात है ना, दरवाजा खोलू जिन, अब आए तो एकदम मत खोलू। ठीक है।